अरे बेटवा, आज ऑफिस नाई गए हो का? कहाँ गएन है अम्मा, अभी खाना वाना बनइबे नाई किहिन ही। का करी, एकमा रहेन त भौजी बनाए के जल्दी सौकेरे दइ दियत रही, खाए पी के चला जात रहेन। अब बाट होइ गवा, तब अब खानवे पानी नाई सौकेरे बनावत ही, का करी, बैठा हन अभी। अरे बेटवा, अतना जून होइगा, 10 बजे वाली ही, अबहीं ये खाना नाई बनाइन ही, ये का करत ही? बाटे खट्टी तो परेशान रही कि हमार बाट दियो, बाट दियो। अब बाट होई गवा है, तब खाने पानी नाई टाइम से बनावत ही। कै बजे ड्यूटी जाबो तू? अरे ढक्कन के पापा, अबहीं ड्यूटी नाई गया हो, अतना टाइम होइगा? अरे कहाँ जाई, कवन मेर के जाई? अभी खाना वाना बनेबे नाई करी ही, अतना जून होइगा, 10 बज गए, तो कवन मेर के हम ड्यूटी जाई, काव खाई पी? एकमा रहेन तब हमार भौजी सौकेरे उठ के खाना पानी हमें बनाए दियत रही, टिफिन पैक कर दियत रही, लेके चला जात रहेन। अब बाँट लिहु है, अब नाई कहती लाओ सौकेरे खाना पानी बनाए के दे दी, जाए ड्यूटी पे यहाँ। तब सोवा करत ही 9-10 बजे भर, तब कौन मेर के हम ड्यूटी करे जाई? अरे बहिनी रे दादा, अब का करी, हमरे तो खानवे बनावे नाई आवत है। अब का होई, अब कवन बहाना मारी? अरे सासू अम्मा, हमार बहुत कस के पेटवा पिरात है, खड़ी होई तो जान पर से चक्कर आई जाई। अब का करी सासू अम्मा, खाना नाई बनाए पाएन है। अरे अब तोहार ड्रामा शुरू होई गवा। अभी तक एकमा रही तब नाई बनावत रही, हमार बड़की पतोह कई कई दियत रही। अब तू बाट रही हो तब तोहार ड्रामा शुरू होई गवा। हम चली बनाई, हम नाई बनाए नाई पेबे। अरे नाही सासू अम्मा, नखड़ा नाई करीत है, बहुत कस के पेटवा पिरात है, जान परत है कि अब उल्टी होई जाई, गिर परबे जान परत है। गएन है किचनवा में कि लाओ कुछ बनाई ली, खाई ले, चला जाए ड्यूटी, हिम्मतिया नाई परस अम्मा। का करी, बहुत कस के पेट पिरात है, ऐंठत है, जान परत है पेटवा में कोई चुअकत है। ऐसन है भैया, तू जाओ ड्यूटी पे यहाँ, और वहीं बाहरे कुछ लेके खाए पी लिहो। इनके खाना के चक्कर में ना रहो, ये खाना वाना ना बनइहैं। इनके जब पेट पिरात है तो ये खाना काहे के बनाए दे पइहैं? 10 बज गए और तू जाबो ना तो तोहार ड्यूटियो छूट जाई, पैसा ना पैबो, चार पैसा पावत हो जवन। इनके चक्कर में रहबो, जाओ तू बाहरे होटल पे यहाँ लेके कुछ खाए पी लियो, पेट भर जाए, अपन काम धंधा करो, शाम के आए तो बनइहैं तब खायो। अरे बहिनी, तो बुढ़िया कहत ही जाओ बाहरे खाए लिहो। अब का हुए, हम तो खनवे बनाए के नाई जानित हन। अब उन्हें पठाई दी ड्यूटी, जइहें बाहरे खाए लिहे होटले में यहाँ। अब हम कहाँ जाबे खाए? अब का होई बहिनी, अब तो कुछ जुगाड़ करे के पड़ी। ठीक है अम्मा, हम जाइत हन बाहरे खाए लेबे, अपन तोहर सब ध्यान दिहो आपन। जाओ मुँह बाए खड़ी का हो, जाओ अपन बनाओ, जौन मना हो, दोपहरे ले बनाओ, मना हो तीसरे पहर ले बनाओ। हम ज्यादा देर तक भूखे ना रह पइबे, हमरे भूख लागत है। हमार लड़का चला गया उपास है ड्यूटी पे है, और बाहरे लेके खाए पी ली। हमार पतोह बड़की रही, एकमा रही, त सब बनाए के खाना पानी टाइम से दियत रही, सबका नाश्ता टाइम से दियत रही। और तू बाट लिहू, बाटे बगैर परेशान नहीं, बाट लिहू, ना चाय टाइम से दियो, ना खाना टाइम से दियो। हमार लड़का भूखे चला गया ड्यूटी पे है। जाओ जल्दी कुछ बना डालो, हमरे भूख लाग है। अरे सासू अम्मा, हमारे बुआ खियाँ आज हमार दावत है, तो हम खाना वहीं खाए जाबे, और तू चली जा अपने बड़की पतोहिया खियाँ आज खाए आवो। अरे तहार बुआ कै दिन तुहें खवइहैं, कै दिन तुहें दावत दिहैं, तहार बुआ बड़ी खवावे वाली हैं। अरे सासू माँ, आज उनके लड़कवा के बर्थडे है, तो वही कहिन ना कि संझा का यहीं खाए लिहो, तो वही जाइत ना वहीं खाए लेबे। और तू जाओ बनाए डालो, खाए लियो, चाहे जाओ अपने बड़की पतोहिया खियाँ खाए आवो। तू जाओ अपने बुआ खियाँ खाओ, हमरे में ना बाझो, हम बनाए खाए ली, चाहे भूखे बैठी रहो, जाओ खाए आवो। चलो बहिनी, आज के तो जुगाड़ होइ गए, बिहान के देखा जाई। हमरे खाना बनावे के तो होते नाई है। अब कैसे कह दी अपने बूढ़ा से कि हम खाना बनावे नाई जानित हन। अब जाइत हन अपने बुआ खियाँ मांग के खाए बे, हमार बुआ ही गौवन ही, जाइत हन उन्हीं खियाँ मांग के खाए बे। अब बूढ़ा जइहें अपन कुछ बनइबे करिहें, बनइहें बस शाम के हम सब फिर खाए लिया जाए, फिर काल होए तो फिर कौनो बहाना मार लेबे। हे नरदा हे बप्पा, हमरे बड़ा अफसोस होत है। अरे देखो, देवर बबुआ वैसे चला गए हैं ड्यूटी पे, यहाँ छोटका खाना नाई बनाएन ही। और छोटका देखो अपने बुआ खियाँ गई ही, खाए मांग के खाए हैं। अब बूढ़ा वैसे उपासे बैठी ही। अरे हम बाट लिहन तो यह से का मतलब, बूढ़ा तो हमार हुए, परवरवे तो हमरे सब हुए। हमरे नाई उ होत है, हमरे नाई धसत है, मना कहत है कि हम बूढ़ा गोहराए खानवा दे दी, खाए लिए। अरे नरदाहे क अम्मा, तू कहाँ तक सोचबो ये का कुल? जब बाट बखर घर मा होई गवा, तब तू सबके अब बीच में लेके कहाँ तक सोचबो? अब एकमा रहिउ, 10 साल तू सबका बनायू खवायू, छोटका यक्कौ काम नाई करत ही। जब अब बाँट बखर लिहिन, तब अब चाहे भूखे रहें, चाहे खाएं, तुहसे कौन मतलब है? तू आपन बनाओ खाओ, अपना सुख चैन से रहो, उन्हें सबका तू का देख पइबो? रहइ दियो, कुछ न करो। नाही नरदाहे बप्पा, हमार नाई जियरा पार है। बूढ़ा हमार भूखे बैठी ही, हम खाई लेई तो हमरे नाई धसे। हमार सास हुए, तुहें जन्म दिहिन ही, यस ना करो, हम बूढ़ा के यहाँ खनवा खवाई देई। अरे अच्छा ठीक है, तोहार जो जियरा कहता तो अम्मा गोहराई दियो, खाए लिए और का। लेकिन कहूँ छोटकी जान पाए कि अम्मा गई ही खाए आई ही तो कहूँ गरिएबो करी तुहें। अरे नरदाहे बप्पा, हमें गरियहीं छोटका तो हम सहि लेबै। 10 साल उनके गारी मार सब सहेन, तो एक दिन और सहि लेबै। हमें कौनो बात नाई, हमरे कहूँ कुछ लाग ना रह जाई। ठीक है, तब जाओ गोहराई दियो, खाए लिए अम्मा। और जाई देखी हमहू खेते में, यहाँ साँड़ बहल्ला ना आवे, गोहूँ बोवा है, जाई देखि आई। ठीक है, तू जाओ खेती देखे आओ, साँड़ बहल्ला कहीं गोहूँ बोया है, देखो सींचे लायक होइगा है तो सिंचवाई दियो। हाँ, जाई हम बूढ़ा गोहराई दी, खाई लिए। अरे सासू अम्मा, काहे मना मारे बैठी हो? अरे दुलहिन, का करी, बैठी हन ऐसे अपने करम का झंखित है। जब एकमा रहेन तब तू सौकेरवे उठ के खाना पानी, चाय पानी, सब नाश्ता बनाए के दे दियत रह्यो। हमार लड़कवो चला जात रहा खाए पी के ड्यूटी पे। यहाँ अब बाँट बखर लेहिन सभे दोनों भाई, तब देखत ही 8-9 बजे भर में जनी सोवत ही। अब आज हमार लड़का भूखे चला गवा है कामे पइहाँ, का करी? अब भूखे हमहू बैठी हन, अभी चाय तक नाई मुँह पर परा है, 10:30 बज गवा। एक जनी अपन उठी ही गई ही, कहती हमरे बुआ खिया हमार दावत है, जैथन खाए। वो अपने बुआ खिया गई ही, हम बैठी हन, का करी? अब हम पुरनिया मनई खाना पानी बनाए पइबे? बैठी हन, जब मिल जाए तो खाए लेबे, नहीं राम भरोसे बैठी हन और का। अरे अम्मा, जब बाँट बखर लिहिन ही तो का दुश्मन होई गई तू? हम तोहार पतोहिया तब्बो रहेन, तोहार पतोहिया अब्बो हन। और चलो हमरे खिया हम बनाए हन, चलो खाए लो, फुलौरी भात रोटी बनाएन है, चलो खाए आओ बढ़िया से, नहीं तो बैठो और चिंता खटका कुछ ना करो। छोटका खाना ना बनाए पावे तो तू चली आओ हमरे खिया खाए लिया करो, तोहरे लिए कौनो रोक छोक नाई है। तोहार पतोह हमहू होई, उनहू होई, हमहू होई, हमरे तरफ खाओ, उनहू तरफ खाओ, जहाँ मिले जहाँ तू खाए लियो। ठीक है दुलहिन, दई देव खाए ली, तब तो हमें नीके रहा। अरे हमें फुलौरी भात तो बहुत नीक लागत है। अब एकमा रही तू बनाए बनाए सब चटर पटर खवावत रही। अब ये इन्हें दाले भात नाई बनावे का आवत है, तो ये फुलौरी भात का बनाए खवइहैं। चलो दुलहिन निकाल देव, खाए ली, बड़ा भूख लाग है। देखियो भैया बाबू, अरे हमार देवरानी आज 6 साल होई गवा आवत जात, यक्कौ दिन खाना नाई बनाइन है, रसोई में ना गई है कि लाओ काव बनत है, लाओ साग सब्जी तो काट दी, नाई करेन ही। और बाँटे खातिर परेशान रहे, कहे हमार आदमी सरकारी नौकरी करत है, हम बाँट लियब। अब इनके आदमी देखो, अब भूखे चला गया है ड्यूटी पे, यहाँ खाना बनाए के नाई दे पाइन ही, बाँट लीनी। अरे हम खेतिये करत हन, हमार आदमियो खेतिये करत है, कम से कम टाइम से खावा पिया तो जात है। अब बूढ़ा वैसे बैठी अपना गई ही यहर वहर मांग के खाए आई हैं, पेट भर जाए। मर्द गवा है अपन ड्यूटी पे, यहाँ खाए पिए हैं। अब बूढ़ा कहाँ जाए खाए? बूढ़ा कौन काम करे थी कि जाए बाहरे खाए पिए आए? तब बूढ़ा का तो हम इनका देखे खाए ना, तब का करी? अरे बूढ़ा का दोनों हिस्सा ले लीनी, अपना हिस्सा छोटका लीनी, बूढ़ा के हिस्सा ले लीनी। तबहूँ बूढ़ा कहे नाय खवाए पियाए पावत ही, लेकिन हमें कौनो परेशानी नाय है। हमार सास हुए, हमें चाहे कुछू ना दिए, तबहूँ हम खवाए पियाए, जौन हमरे लायक है, जौन हम सेवा व्यवस्था करबै। हाँ, नहीं तो छोटका घतन हम नाई हन, हम गरीबे घर के हुए, छोटका अमीरे घर के ही। दान दहेज लेके आए ही, तो काहे करी हैं, हम गरीबे घर के हन, कुछू लेके ना आए हन, तो हम सबके सेवा व्यवस्था करबै। 10 साल होई गवा आवत जात हमें, और रोज के हमीन खाना, पानी, चौका, बर्तन, कपड़ा, लत्ता, अरे यस तो घर भर तो कपड़वे छाटी, लेकिन हमार देवरनियो धय आवे नहाए के, कहे जाओ कपड़वा धोए दो, लेकिन धोए दी कि चलो हुई हमार छोट बहिन हुए, धोए दी तो का भवा। भैया बाबू, हम बहुत किहन अपने देवरानी के, अब हमार देवरानी नाक घतन छिरिक दीन। हमार ठू बिटिया से ज्ञान होन जाती बियाह शादी करे गई हैं, अब बाँट के ऐलान होई गई, कहें तोहरे बेटन के बियाहे में हम 1 रुपया न दियबे। बताओ भैया बाबू, ये बाँट लिहिन ही तो का हमरे बिटिया के बियाह शादी नाई हुई? अरे हम गरीब हन तो गरीब देख के कह दियबे ना, हम धनमान हन, धनमान घर हियरब। चलो बहिनी, आज बुआ खिया अपने खाए आए मांग मांग के, अब आज तो निबह गवा है। और हे बहिनी, बुढ़िया नाई देखाती, कहाँ गई हो? अरे हम तो सोचन न है कि ऐसे नखरा बनाए तो बूढ़ा बनाए के खवाए दिया है, बूढ़ा बनइबो नाहीं करिन ही। अरे अच्छा चलो फिर दूसर टाइम I तो दूसर देखा जाए। आज कहन कि पेट पिरात है, काल कह दे मूड़ पिरात है, ऐसे ही रोजे रोज बहाना करबा करब। बूढ़ा आपन चली जइहैं अपने बड़के बेटा मइहाँ, उनका हिस्सा धन हम लिहे रहबे, कह देबे कि हम कहूँ तुम्हें भगाई थन। और एक जने ड्यूटी करत हैं, आपन ऑर्डर दे दिया है खाना पानी होटले से नहीं आई जावा करी, खावा पिया जाए, कौन है हमार सबका ऐश रही। अरे हमार अम्मा कहाँ गई, नाहीं देखात ही। आई गयो ढक्कन के पापा, बैठो, आई गयो, बैठो। अरे ई बताओ हमार अम्मा कहाँ ही? अरे तू अतना काहे गुस्सान हो? अरे अम्मा कहूँ हुइहैं, अब्बे अउते हुइहैं। बैठो, ड्यूटी गए रहो, बैठो, का हाल चाल है, ठीक ठाक हो? अरे हमें अम्मा से नी काम है, आज हमार तनख्वाह मिला है, अम्मा कहियाँ दिए के है, अम्मा कहाँ ही, लाओ तनख्वाहवा दे दिए। अरे अब अम्मा के पुरनिया होइ गई, अम्मा के तनख्वाह जिंदगिया भर दिया करबो, तनख्वाह हम्मे लाओ दियो, अम्मा के तनख्वाह उनख्वाह ना दियो, पुरनिया ही कहूँ गिराए उराए दिया है, और लाओ हम तनख्वाह धरी। तनख्वाह के बाजी तू नीक होइ गयो, खानवा बनावे के बाजी तहार पेट पिरात रहा, तनख्वाह लिए के बाजी तू नीक होइ गयो। भाग जा उठे ना हमरे आँख के सामने से, न तुहें मार डारब ही हम। एका जान लियो, सुबेरे हम भूखे चला गए ने, खाना एक कवर नाहीं बनाए के दीन ही, और तनख्वाहवा ले दे, ये रखाएं, ये दे दिए अपने नैहरे ले ले जाएं, इनके भाई बहिन सब ले ले जाएं, इन्हें तनख्वाह दिया भाई हरामजादों के, यहाँ खाना बनाए के नहीं दे सकत ही, तनख्वाह लिए के बाजी आगे ही, तहार पेट पिरात, तनख्वाह कैसे धई लेबो? हमरे अम्मा के दिया भाई तनख्वाह। अरे बहिनी, हमसे तो बड़ा भारी गलती होइ गवा। हम खाना नाई बनाई दिए तो हमें तनख्वाह नाई दिए, बताओ। हम यही खातिर बांट के अलगे भए ना कि बांट लेबे तो हमें तनख्वाह दिए हैं। एक मा रहे तो सबका खर्चा कर देत रहे, सबके बीच पुतिया पुते मइहाँ नाई देत रहे हमें। ई पाए हम अलगे होइ गए। अब हमें तनख्वाह ही ना दिया है, खाना कहा था नाई बनाई दिन। अब हम कैसे कह दी कि हमरे खाना नाई बनावे का आवत है? अब हम का करी? हम अपने अम्मा के यहाँ तो कब्बो खाना बनावे नाई सीखे ना, कुछ जानते ही नाई हन, अब का करी हम? अम्मा, अरे ओ अम्मा, कहाँ है अम्मा? अरे का होई बेटवा, आई गयो ड्यूटी पर से, कुछ खाए पियो रहा भैया, पानी ले आई? अरे नाही अम्मा, पानी वानी ना लाओ, प्यास वास ना लाग है। अब हम मटर समोसा खाए ना, हमार पेट भरा है। अब आज तनख्वाह पाए हैं अम्मा, तो तनख्वाह वाली और रख लियो। हाँ, चली देखी अपन, अरे भैंसिया बान्ही वान्ही जाई, चलाई दी भूसा कोयर। अब कुछ खाना पानी खाई अम्मा, कि वैसे बैठी रही? ई बनाइस रहा कुछ कि नाहीं बनाइस ही? अरे भैया, तहार मेहरारू खाना बनाए खवाइस तो हम खाए भन। तहार मेहरारू कहिस कि हमरे बुआ खियाँ हमार आइस, उनके लड़के के बर्थडे है। तहार मेहरारू गई उनके खियाँ खाए आई ही। अब हम का करी, बैठी रहे तो हमार बड़की पतोह हमें बुलाए ले गई ही, तो वही खियाँ खाए आने भैया, हम का करी, कहाँ जाई बनाए पाई, तो नान पुरनिया मनई। ई हरामजादी बाट दिहिसी कि अरे अलगे होइ जाई, हमें काम धंधा न करे के पड़े, तो ई खानो पानी न बनाए के दियई। और कहा थी हमार तबीयत खराब है, तो ई तनख्वाहवा सुनिस तो तनख्वाह बाजी कहा थी हम नीक होइ गए ला, तनख्वाहवा धई लियई, तनख्वाहवा धरे के मांगत ही, खाना बनाए के नहीं जानत ही हरामजादी। यका अम्मा हम ले जात करे नैहरे छोड़ के आई थन, यका हम ना राखब, हमरे बस के नाय है। अरे नाही भैया, ई का कहत हौ? मेहरारू घर के लक्ष्मी हुअत ही, वही सनी आज लड़कई बुद्धि है। अपन उहू धीरे धीरे सुधर जइहें, ओहन कवन बात है, रहइ दियो। अपने घरे रहिहें, समझाओ बुझाओ, करिहें खवइहें। ढक्कन के पापा, हमसे बहुत बड़ा गलती हुई गए। ढक्कन के पापा, हमें माफ कर दियो। अब हम खाना रोज टाइम से बनाए के दे दिया करब। सासू माँ, हमें माफ कर दियो। आई गयू लाइन पर हरामजादा, आई गयू। अरे तुहका नैहरम जिंदगी भर रोटी पुआवे के का समझ लियो, हम तुहें यहाँ राखब ना। तुहें हम सूरत देखे करती नाय लाने के तहार सूरतिया निहारा करबे। सूरत देखे से नहीं पेट नाय भरे के। हम नौकरिया चाकरिया मनई हन, हमें टाइम से खाना पानी चाहिए। हमार पुरनिया महतारी ही, पुरनिया महतारी के टाइम से खाना पानी दर दवाई दियो और सेवा करो, गोड़ हाथ डबोटो, बार बान्हो, सब काम करो हमरे महतारी के, तब तोहार हियाँ बसर है। और जो कहूँ ना करबो तो सीधा अपने नैहरे जा, हुआँ जिंदगी भर रोटी पोयो, हमरे हियाँ तोहार जरूरत नाई है। हम कमाए थे, नौकर चाकर राख ले, अपने महतारी के सेवा करी। यही के पाए हम बाटत नाई रहन कि हमार भौजी हमरे महतारी के ध्यान दिहैं, खवइहैं पियइहैं, सेवा करिहैं। अब हमरो ध्यान दिहैं, टाइम से खाना पानी दिहैं, हम ड्यूटिहा मनई हन। और तै नाई बनाए के खवाए पेबे, तब तो बाँटे खातिर परेशान नहीं कि नाही हमार बाँटो, नाही हमार बाँटो, अब बाँट के राज रियासत लियो। अरे देवर बबुआ, काहे देवरानी कइहाँ रोवाया हो? का बात है? अरे बाँट लिहो तो ऐसे का मतलब? सभे हम अपने सब परिवार हो हिल मिल के, दुखे सुखे तू हमरे कामे अइबे, हम तोहरे कामे अइबे। बाँटे से नी कौनो दुश्मनाई नाई होइ जात है भैया। जे दुई भाई बन के आवा है, उन्हें बाँट लिखा है। छोटका, काहे रोवत ही? रोवो ना। तुहे जौन दुख तकलीफ होए हमसे कहा, हम तोहार बड़ी जेठानी होई, तोहार हम जौन हमरे लायक है हम सब पूरा करबे। देख लियो हरामजादो, देख लियो, हमार बड़की भौजाई के बोलत ही, एक्को अक्षर पढ़े नाई ही, लेकिन अतना बढ़िया से उनके अक्किल ज्ञान है, और तू बीए पास ही, तोहरे कौनो बात करे तरीका नाई है हरामजादो। हमरे भौजाई से कब्बो नीक से ना बोली हो, हमार भौजाई देखो कितना बढ़िया से बोलत ही। हे दीदी, हमें होइ सके तो माफ कइ दियो। हम तोहरे सबके बारे में बहुत गलत सोचन दीदी, हमें होइ सके माफ कइ दियो, हम नाई जानत रहन। हे दीदी, आज से हम सब एक मा रहा जाई, हम दोनों जनी बहिन बन के रहा जाई, तू हमार बड़ी बहिन हो दीदी। हम कब्बो ना जानब कि हमार जेठानी हो, हमसे बहुत बड़ा गलती होइगा दीदी। अरे छोटका, रो ना, और तू बहिन तो होबे करो, हमार छोट बहिन हुआ, हम छोट बहिन हमेशा तुहे मानन है। और जौन हम तोहरे लायक होई, जौन हम सेवा करब सबका, हमन कौनो ना है बाँट लिहन तो हमें कौनो दुश्मनाई थोड़े होई गवा है, सब हमरे परिवार हो, इकट्ठा हो। अलग बात है खाना पानी अलग बनावत खाती, ओकर बात ना है, जहिया ना बनाए खाए पाओ तहिया सबे हमरे निखिया खाओ, कौनो दिक्कत ना है। हम खेतिये करे थे लेकिन हमरे है सब कुछ, हमें कौनो दिक्कत परेशानी ना है। अलग बात है, तोहरे पास रुपया पैसा है कमात, हमरे पास रुपया पैसा नाई है। खेती करे थे ना, अनाज पानी है तो अनाज पानी खाओ पियो, देखा जाई आगे। भैया बाबू, अगर वीडियो अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो और कमेंट में जरूर बताओ ये वीडियो कैसन रहा। फिर मिलेंगे नए वीडियो में। जब तक आप लोग स्वस्थ रहो, मस्त रहो, हमारे चैनल पे बने रहो।